देने वाले किसी को गरीबी ना दे, जिंदगी दे मगर बदनसीबी ना दे। देने वाले किसी को गरीबी ना दे, जिंदगी दे मगर बदनसीबी ना दे। माई, ए माई। का बा बेटवा? अरे माई, भूख बहुत जोर से लागी बाटे, आवत हई आलू सींच के, लाव दे कुछ खाई। हे आई है, दुई ठो रोटी बा भैया, अउ नून पीसे हई, लिया खाई लिया। का रे माई, और कुछ नाय ना बनावे का घरा मा? कुछु नाय रहा भैया, यह एक कटोरी आटा बचा रहा, वही के रोटी बनाई दिहे रहन। अच्छा लाव माई दे, जवन बा तवनै खाई। खाई लिया भैया, खाई लिया। का रे माई, तै खाए है कि नाय? अरे भैया, तू सब खाई लिया, जान लिया हमारा पेटवा भरा रहे। ए अम्मा, हमहू खाबे खाना। अरे भैया, यह दुइया रोटी रही, तोहरे बड़के भैया के दई दिहन, का तू खाबा? रह दिया, संझा के बनाउब तो खाई लिहा। नाहीं अम्मा, हमहू खाब, हमरे भूख ही लाग बा। हाँ। अच्छा, अब बैठू, अब यही मा से खाई ले तहूँ, हमहू खाई ली। ए अम्मा, एक रोटी निकाल ले यही मा से, ओका तैं खाई ले, एक ठौरे मा के आधी आधी हमरे सब खाई लियो। नाही भैया, तोहरे दू जने खाई लिया, एक ठू हम खाब ना, हमरे भूख ही नाई ना। नाही माई, भूख कैसे नाई ना? ले अच्छा, आधी रोटी खाई ली। अच्छा ठीक बा भैया, धई दिया वही मा के थोरी के, अब खाए के पानी पी लिया, अब तोहरे सब खाई लिया कुल। कहो भैया, ऐसे कैसे चले? 2 बीघा खेती बा और यही में ना घर दुआर अच्छे से चल पावत बा, ना पेट भर के खाना खाए के मिलत बा। और ना मेहरारू खर्चा पूरी होई पावत बिया, तो का करा जाए भाई? हे भैया, चला अपने सब परदेस चली। हाँ भाई, लागत बा बिना निकरे काम ना चली। अब देखत त बा भैया, एक दिन खाए के मिलत बा, एक दिन खाइन के नाहीं मिलत बा। यह देखा, बड़का भैया आई गए। ए भैया, अब अपने घर के गरीबी हमरे सबसे देखी नाहीं जात बिया। 2 बीघा खेती में कैसे गुजारा होए अपने तीन तीन भाइन का? यही में न मेहरारून का खर्चा पूर होए पावत बा, न लड़िकन का खर्चा। खाए के तो अटता ही नाहीं न भैया, और दूसर खर्चा कहाँ से पूरी करबा? का करी भैया, हम तो मेहनतिया करते है खेतिया में, मुला 2 बीघा खेती में केतना हम पैदा कर डराई। ए भैया, हमरे सब सोचत है कि अब परदेस निकर जावा जाए, तब घरे खर्चा चले। अब घर दुआर देखत हा भैया, छानी छप्पर चारी वरी बाय, बरखा आवे तब चुए, आंधी आवे तब उड़ी जाए। समस्या बहुत खराब बा। अब हमरे सब बड़ा होइ गए, अब हमरे सबका कमाए के चाही। चला फिर तीनों जने चली बम्बई, फिर कमाए कमाए रुपया लावा जाए, तब घर वार बनाए। नाही भैया, अब सब जने चला जाए तो घर के जिम्मेदारिया के देखे? तो छोटकने कह दिया जाए घरे रहे, अपन माई वाई बीमार होइहैं तो दर दवाई ले आए, अपने सब चली। नाही भैया, तू घरे रहा, वैसे खेती बारी देख लिया बा, वैसे अम्मा उम्मा के देख लिया बा। अब हमहू मझिलका भैया जात है कमाए। अरे अबहीं तू कहाँ जाबा? नाक पोंछे के सहूरे नाहीं, जात है बम्बई कमाए। तू घरे रहा, हमहिन चला जात। अच्छा ई बतावा भैया, नाक पोंछे के नाई सहूर रहत, काहे के बियाहवा कई दिहा हमार? बियाह कई दिहा सब जने, अब मेहरारू खर्चा दई नाई पावत हई। तोहरे सबका कवन पता, वही भीतरिया में पकड़ पकड़ हमका मारत है। ए भैया, तू ज्यादा न सोचा और तू यहीं रहा, घर दुआर देखा आपन। हमरे दुइ जने जात हई कमाए और जेतना भी पैसा कमाब कुल माई के खाता पर लगाउब। आपन हमरे सबके मेहरारून के खर्चा दे दिया जाया और खाना खुराकी में जौन खर्चा लागे ओका निकाल लिहा और बाकी बैंक में जमा रखत जाया। तौने लौट के आई हमरे दुनो जने तब घर दुआर बने। ठीक बा, फिर नाय माना तहा जा, तोहरे दुनो जने चला जा। अच्छा माई, अब हमरे सब चलत हई। अरे रुकी जा भैया, सतुआ वतुआ धरे हई, तिनची बांध दी घरवा में, नाय रही हम काव खाबा। अच्छा ठीक बा माई, बांध ही दे। हाँ, हम बांध दिया थई भैया, मुला जा पहिले अपनी अपनी मेहरियन का समझाई दिया, अपन रहिहैं करिहैं खइहैं ढंग से। ठीक बा माई, तै चिंता ना कर, हमरे सब जात हई समझाई दियब। जाई दे दी अपने भैया का, चला जाए सब जने कि जान हमरो दिन लौटी आवे, हमरो घर के गरीबी खत्म होइ जाए। तोहरे कारण मोरा नैहर गा छूट दहिजरऊ कई पूत, तोहरे कारण मोरा नैहर गा छूट दहिजरऊ कई पूत। तब तौ कहा हमरे महला दू महला, अरे तब तौ कहा हमरे महला दू महला, हमरे अउतई तोहर लिंटर गा फूट दहिजरऊ कई पूत। अरे हमरे अउतई तोहर लिंटर गा फूट दहिजरऊ कई पूत। तोहरे कारण मोरा नैहर गा छूट दहिजरऊ कई पूत। अरे तोहरे कारण मोरा नैहर गा छूट दहिजरऊ कई पूत। अरे कल्लू के माई, अब टेंशन ना लिया, अब तोहार सपना जल्दी पूरा होइ जाए। काहे? कहूँ खजाना वजाना पाए गए है का? अरे नाही कल्लू के माई, काहे इतना गरमात यहा? तू हमसे बोला ना करे धोखेबाजऊ। कवन कवन सपना देखाए रहा? मिलाए दिहा। चला यहाँ बात करे। अरे हमार फुलझड़ी, एतना ना गरमा। हम कहती चला जाए ना, एक बार जद्दे बद्दे सुन लेबा तब ठीक होइ जाबा। अच्छा खिसिया ना, सुन, तैसे का कहत। हाँ कहा, का बहिरी नाई है, सुन लेबे, कहा। देखा तहा भैया, रुपया पैसा नाई रहत तो मेहररुआ नाई कदर करतीन। यही लिए भैया पैसा कमाब बहुत जरूरी बा। अब तो भैया ठान ले है, अब मेहनत करब एकदम जम के, जौने हमार मेहररुआ खुश, हमहू खुश। ए कल्लू क माई, चला हमार कपड़ा उपड़ा जौन हो एक आध ठौरे दइ दिया झोरा मा, अब हम जात हई बम्बई। काउ कहे? बम्बई जात है? हाँ कल्लू क माई, बम्बई जात हई। मझिलके भैया हम दोनों जने जात हई बम्बई। अरे कल्लू के बप्पा, तब तो हर महीने मा पैसा भेजबे करबा। हाँ हाँ, हर महीना पैसा भेजब। चला बहिनी, हर महीना रुपया आए, बढ़िया नई नई साड़ी खरीद लिया, काने मह के, ये देखा टूट गवा बाटे, काने मह के खरीद लिया बढ़िया झुमका। अब देखत यहाँ हमरे हाथ में चुरिया नाई ना कई है से, जाए के चुरिया खूब नीक नीक पहिरी आउब, झलकौआ वाली। अब खूब नीक नीक मेकअप के सामान जाए के खरीद लाउब। चला ठीक बा कल्लू के बप्पा, जा चला जा कमाए, अब बढ़िया रुपया भेजा कमाए कमाए हमरे लगे। हाँ ठीक बा, जात हई, और चल हमार कपड़ा उपड़ा दइ दी। चला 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 भर दी झोरावा में। काहे सपना देखाया पिया हमका, झूठई सपना देखाया पिया हमका। काहे सपना देखाया पिया हमका, झूठई सपना देखाया पिया हमका। तब तौ कहा तुहका गोवा घुमउबे, तब तौ कहा तुहका गोवा घुमउबे। नाही गौवौ देखाया पिया हमका, आपन गौवौ देखाया नहीं हमका। झूठई सपना देखाया पिया हमका। अरे मलकिन, अब चिंता छोड़ा, अब सपना तहार पूरा हुए वाला बा। कहूँ से लॉटरी वाटरी लइके आवत हा का, सपना पूरा होइगा? अरे मलकिन, काहे गुस्सात हया? सबके लॉटरी थोड़ा लागी जात है। तब कैसे तू सपना पूरा कइ दिया बा? कहाँ रुपया धरे है? अरे मलकिन, लॉटरी नाई लागी बा, लेकिन भगवान हाथ गोड़ त देहे यहाँ, दिमाग त देहे यहाँ। मेहनत करब त रुपया रुपया होइ जाए, काहे टेंशन लियती है? देखा कहिया तू कमात है, कहिया तोहरे रुपया हुआ था। अच्छा उठा, झोरा वोरा में हमार कपड़ा उपड़ा पैक कर दिया, दुई सेट बा जवन। जात है हम बम्बई। बम्बई जात है? हाँ, अब देखत यहाँ घर के स्थिति बहुत खराब बा, बिना कमाए चले ना। 2 बीघा खेती में खाइन भर के ना होत, तब आगे काम कैसे निकरी? यही में ना लड़के बच्चे ढंग से पढ़ी पावत हैं और ना घर दुआर बन पावत बा। दोनों भाई जात है कमाए और बड़का भैया रहिहैं घरे, अपन खेती बाड़ी देखिहैं और पैसा हमरे सब हुआं से भेजब, तोरे सबका जवन खर्चा लागे तवन मांग लिहू अम्मा से। अच्छा तब ठीक बा चमेली के बप्पा, जा, मुला फोन रोज करा किहा दोनों जून। अरे हाँ हाँ, जब हमें मौका मिले तब हम फोन करब, और जहाँ पगार पाएन तहाँ हम पैसा लगाउब। ठीक बा। का करबू जरि के देवरानी हो, देवरानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। का करबू जरि के देवरानी हो, देवरानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। अरे का भवा हो, काहे के मुँह लटकाए है? मोटकऊ, हमार दोनों भाई परदेस चला गए, हमसे मिलबो ना किहिन। अरे त का होई गवा, हुआं लेट हुआ त रहा त तुहे लखे बैठ के। बतावा, हमरे रहते हमार भाई गए कमाए। अरे त का होई गवा, तू तो ऐसे बुलुक्का छांटा तहा जैसे है नहीं त। अरे कमइहैं धमइहैं तबे त घर दुआर आगे बढ़े। गया है त जाए दिया, बिना कमाए थोड़ा पार लागे के बा। आखिर वनहु सबके मेहरारू अहैं, लड़िका अहैं, कमइहैं ना त खर्चा कहाँ से अटइहैं? और जानत है झिनकू के बप्पा, देखा तहा टोला पड़ोसे में सब केतना आगे बढ़ जाता है, सबके घर दुआर पक्का बनि गा बा, खाली अपने घरे मड़ई बा। गए हैं कमाए, कम से कम दुई चार पैसा कमइहैं, घर दुआर त बनवइहैं। मुँह ना लटकावा, चला खाना वाना दी खा, चला। का बताई बहिनी कि हमरे मनसेधू जवन है ना, एकदम गोबर गाड़िया सा है। हाँ, हमहिन ना अकिल दी बहिनी, तेन के अकिलिए ना काम करे। हाँ? अम्मा, ए अम्मा, कहाँ गयू? अरे अम्मा, कहाँ हयू हो? अरे जल्दी आवा, छोटकू फोन आइ बा। का रे मोटकी, का गोहार लगाए है? ए अम्मा, छोटकनू फोन करे है, है ना, लिया बोला। हेलो। हाँ अम्मा, प्रणाम। खुश रहा बेटवा, जिया नीके रहा। और भैया, हाल चाल बढ़िया बा? खाना वाना खाया? हाँ माई, हमरे सब खाना वाना खायन। तू बतावा, हाल चाल सब भले बा? हाँ भैया, सब ठीक बा, हाल चाल ही। अम्मा हो, तुमका एक ठो खुशखबरी सुनावे के बा। कवन खुशखबरी भैया? अरे अम्मा, हमरे सबके पहली पगार मिल गए। अच्छा? हे अम्मा, अच्छा अच्छा ना कर, आपन खाता नंबर जल्दी से दे और कुल पैसा वही भेज दी। इही, ए भैया, खाता वाता नंबर हमें ऐसे मुँह जबानी ना याद रहत। रह जाबे, पासबुक मंगाई त पहिला के दी। दिमाग लगाई कौनो का। हे अम्मा, का जाबू 1 घंटा पासबुक क हेरे? हमहिन दइ दी अपने खतवा का नंबरवा, हमरे खतवा पैसवा लगाई दिए। का हम रुपयवा खर्चा करे जात हई? जब तुहें काम लागे बताई, निकाल के दइ दिया। अच्छा ठीक बा मोटकी, फिर दइ दे। घरहिन में तो रहबू का, कहूँ बहरे चली जाबू लइके रुपयवा? नाही अम्मा, आधी रात के जरूरत लागे तो हम जाब निकाल लाउब। अच्छा दइ दे, फिर बोल दे नंबरवा। हेलो, हाँ भैया, लिखा नंबरवा। हाँ बोला भौजी। लिखा 72 76 73 73 74 76। ठीक बा, धरत हई भैया, ई भेज दिहा। चला अम्मा, अब जब आए पैसवा तो हम तुहें बताए दिया। चला बहिनी, अब तो रुपयवा हमरे खतवा में अउबे करे। बढ़िया निकरुआए निकरुआए गहना वहना खरीदब अपनी ताई, काने महका झुमका बनवाउब, गोड़े महका पायल लियब, गटई महका हार बनवाउब, बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी खरीदब, कुल शौक आपन पूर कइ लियब। एगेने हमरे गोबर गड़िया सा है, उनके कौनो दिमाग ही नहीं। अरे हे झिनकू के बप्पा, हियाँ आवा, हियाँ। का बा मटकम? अरे ई कैसे मुहा उहा एकदम मार फोर फारी ले है, करिया कइ ले है। अरे जानत है झिनकू के बप्पा, छोटकनू रुपया भेजे हैं। हाँ, दोनों जने मिलके 60,000 देहे हैं। अच्छा, तैं कैसे जाने मटकी? अरे झिनकू के बप्पा, हमरन खतवा पैसवा आए बा। कैसे तोरे खतवा प आइगा? अरे बुद्धू हया का, तोहरी खान हम बकलुअल ना है। हाँ, दिमाग लगाई ली। खाता नंबर मांगत रहे बा छोटकनू अम्मा का, त चट्ट से हम आपन खाता नंबर दइ दिहन। अब जेतनी रुपया आए सब अपने अंडर में रहे। ई काव किहो मटकाव? अम्मा खतवा नंबरवा देहे हुआ तू। एकदम चूतिया के चूतिया रहबा का? जेतना कहत हई वतना सुना। जब दिमाग ना है ना तो दिमाग ना लगावा करा। अच्छा चला मटकाव, हमें खाना वाना दिया, खाई, भूख ही लागी बा, जौन मन कहे तवन तू करा। का बताई बहिनी, यह मनसेधू की एक पैसा के चालाकी नाई। बीत जइहैं रतिया बिहान होई जाई, बीत जइहैं रतिया बिहान होई जाई, धीरे धीरे पिंजरा पुरान होई जाई, धीरे धीरे पिंजरा, धीरे धीरे पिंजरा पुरान होई जाई, धीरे धीरे पिंजरा। अम्मा, ए अम्मा। का बा छोटकी दुलहिन? ए अम्मा, हमरे गोड़े महका पायल टूटि गा बा। कि त उहे पायलवा बदल दिया तू, और कि त एक ठो नवा खरीद दिया। अरे बहिनी, कहाँ हमरे लगे पैसा बा, हम नवा पायल तोहरी ताई खरीद दे। ए अम्मा, उहे फोन किहे रहे हैं, कहिन कि पैसा भेजे है, अब अम्मा से कहि दिया निकाल के लइ जाए, खरीदवाए दिए पायलवा। अरे तो पैसा हम कहाँ धरे है, उन्हीं बड़कनों के खाता प आए बा, वहीं धरे हैं, जा उन्हीं से मांग लिया। अच्छा ठीक बा अम्मा, जात है फिर जिज्जिन के लगे। का बा दखिनाही के तू ताई हमका हेरत है? हे जिज्जी भले आई गई। अरे जिज्जी, यह पायलवा हमार टूटि गवा बाटे, खियाई गवा बा, पुरान होई गा ना। त चल तू एका बदलवाई दे तू, आ नहीं मन कहे त नवा खरीद दिया। जानी दखिनहा बहिनी, रुपया बचाए से बचत। अब का तू ई पायल वायल बदलवावे खरीदे जाती है? कहियो आए बिस्तियवा, उहे गिलंटे वाला लई देबे, 40-45 रुपया मिलत है। उहे पहिरी खूब दबाई के। ई चांदी पांदी के पायल खरीदे इतना महंगा, कहूँ बाढ़ जाए, कहूँ टूट जाए, कौने कामे के? इतना मेहनत से हमार देवर लोग कमाए कमाए पैसा भेजत है, तो हियाँ तू उड़ाउबू? अरे नाही जीजी, हम उड़ावे के नाय कहत हई, हम उनसे फोन कइके कहे रहन है, कहिन कि अच्छा अम्मा से मांग लिहू, ले जाए के खरीदवाए दिहे पायलवा। देखा दखिनहा बहिनी, हम तो इहे कहब कि रहाई दिया पायल वायल खरीदे का, जानी, उहे गिलंटे का लाई दिया, उहे पहिरी। देखती ना है, मड़ई वड़ई सब चुआई लाग, कम से कम दुइ पैसा जवन कमात है, उनके सब बचाए, घर दुआर बनवावा जाए। हाँ जीजी, इहो बतिया ठीक कहती है। ठीक ना, एकदम ठीक कहत है। अब जाए अपन काम करा, पायल वायल खरीदू बाद में। ठीक बा जीजी। मुला जीजी, खरीद दिहियो कहियो। हाँ हाँ, खरीद दिया, पागल भय है। हे जीजी, हे दीदी, हमरी ताई एक ठो साड़ी लाई दी। हमरे बहिन किहाँ बरिच्छा बा, और सब रिश्तेदार अइहैं, तो एक ठो हमरी ताई नई नई साड़ी लाई दिया ना, का पहिर के जाबे। लिया बहिनी, ये ना हो आई गई। अरे ललका बहिनी, काहे तोहरे सब जनी पैसा एकदम अफराद करे उतारू भई है? देखा बहिनी, पैसा वैसा बड़े सिरजे से सिरजी मिलत। अब अतना मेहनत से उनके सब पैसा कमाए कमाए भेजे हैं, अब अपने सब चली उड़ाई दी। नाही जीजी। हाँ हाँ, सोचा सोचा, तू ही सोचा। तब का होए जीजी, सड़िया न लेबू हमरी ताई? अरे चुप मारे रह तू बहिनी, जवन धरे हुआ बक्सा पेटी में, वह निकाल के पहिर के जा। 400-500 रुपया फूंक के का करबू? अब उहे कुल पैसवा बचा रहे तो घर दुआर न बन जाए? देखती हा, अटीदार पटीदार सब घर दुआर बनवाए लिहिन, सबके दू दू चार चार महला बनी गए। अब अपने घरे खाइन के ना आटत बा त कहाँ से घर दुआर बनी? हाँ जीजी, बात तो सही कहती है। चला ठीक बा फिर, मुला बियाहवा में तो लई देबू एक आध साड़ी। हाँ हाँ, देखा जाए, बियाहवा में लई लिहू एक आध ठू। चला बहिनी, कौनो खान मानी गई फुसलाए फसलाए दोनों मिला। अब तो बहिनी जाई कहियो बाजार, अब अपनी ताईं खरीद के लाई जवन जवन मन कहे। पहिले आपन शौक पूरी करब, तब दूसरे का देखब। हाँ, आपन बनी रहे बहिनी त सब पूछे, नाय केहू न पूछे। कहा नाय न बहिनी, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। हाँ?